टहली, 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 आग लागे बरै जाए, जब देखा जब टहली, जब टहली। अरे टहल करत करत जीव कचाइ गा। घर में एक ठे टीवी टीवा नाई है कि जब टहल कइके थक जा तो बैठ के 10-5 मिनट देख ले, मनोरंजन कइ ले, लेकिन नाही, कुछ नाई है। दिहे है एक ठो बटन वाला फोन, जौने में ना कुछ देखाए ना सुनाए, ना तमाम तरह के वीडियो आवत है। अड़ोसिन पड़ोसिन सब देख देख के निहाल यहाँ। हम जाई थी झाँके, पड़ोसनिया कम नाई है भतार काटी, नहीं से फोनवा छुपाई लेथी जोरता। कहती रहे द मोबाइल, का जानी का डाटा पाटा उनके चला जात है। हाँ, नहीं तो आज टीवी अपने घर में लगवाए के रहबे, तब्बे इनके कहे दोनों जन के ना हम टीवी देखे पाई ना कुछ। यही घरे में नाचत रही थी गन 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 गन, यह कमरा से वह कमरा, वह मेरा सैया से दुआरे ओसारे मोहारे। हमरे मान के नहीं है, अब टहली ना करब, एक्को ठी ना करब। ये खुश रहे माई पूत और चाहे दुखी रहे। कौन जमाना आए इनसे हम टीवी मंगाए रहे। यह होली से पहिले पिछले होली मांगे रहे। उ होली बीत गए, फिर दिवाली बीत गए, फिर होली आए चल गए, फिर दिवाली आए। अब की हम लगवाए के दम लेब, हम माने वाली न होई। बोले और चाहे न बोले, आज होए चाहे न होए कुछ, आज इनके हम खाना पानी बंद करब, तब ये टीवी लइहैं हमरे लिए। कहाँ है? आवा, खाना पानी देबू कि ना देबू? बहुत जोर भूख लाग बा, लाओ जल्दी दे, जाई खेते। चिल्ला, चिल्ला, जितना चिल्ला पावा चिल्ला। आज हम ना बोलब तो ना बोलब। अरे ना सुनात है, खेते में पानी लगावे का धाने में, जल्दी लावा। खाब दे दे, दुई कौर खाई ली जाई, हुआँ मनई इंतजार करत है। चिल्ला, चिल्ला और चिल्ला, तेज तेज चिल्ला, पूरा गांव जाने। जब तक सब ना जनिए तब तक तुहू कहा न मनबे हमार। काल्हि संझा कहे टीवी लाए दा, कतरियाए के भागत है। भागा, जा, जहाँ भाग के जात है ना, वहीं जा खबो मिल जाए। अरे ना सुनात है, आवे के परे का? आवा ना, हम तो यह इंतजार करता है। भितरिया में आवा, भितरा के बहरवा तो तू बड़े शेर बनात है ना अपने माई का अगवा। आवा, तुहे ना बिलारी बनाए के पठाएं तो कहा। आवा तो। अरे यार, नाटक ना करा, लाओ खबवा दे दा, खाई ली, चला जाई। यार प्यार, ए, नहीं तो अपना तो ले यहाँ एक हाथ का मोबाइल, वो हम अपना देख लेंगे, अपने महतारी का रामायण समायण दिखा देंगे। जब हमरे लगे ही है, तो कहिए लड़के देखिए भाई, बिगड़ गई है लड़के, ये लिए ना तू फोन ले, ना ये हमारा देखा। हाँ, नहीं तो कब्बो तनी मनी झकाए दे, झकाए दे, न जानी के के कॉल आवत है सबिता बबिता ममिता के, हम तो समझबे ना करी के के आ। वो कहा थे ना कि फेसबुक कॉल आ, ग्रुप में आवत है। अरे हमें अकिल बतावत है, ग्रुप में आवत है, हमें नहीं पता है। दुनिया भर के मेहरियन से रिश्ता राखे हैं, तो वह है हमहू का। खैर हम ना जानी मोबाइल फोबाइल के विषय में, हमका तो टीवी चाहिए तो टीवी चाहिए। हम सारी लड़ाई टीवी के लड़त ही, हमें टीवी चाहिए और कुछ ना। आज ना लाए तो ठीको ना पड़े। हम तो कहित है कि जतरा ई कुचुर कुचुर बतलात है ना मोबाइलिया से, चुप्पे चुप्पे जा जाए मेहररुअन से बहरवा। अब हम घर में रही तो हम जान ना पाई, उ का जानी कवन बैटिंग कॉल आवत है। तो वह बैटिंग कॉल का हम समझ ना पाई। तो हमार लड़की रहा तो बतावत है, पापा कोई और से बतलात है, मम्मी बैटिंग में है। अरे हमें ना जानकारी है, हम तो अपने नैहर टीवी देखत रहे, हमें टीवी से पता है कि टीवी में कोई से बात ना कीन जा सकता है, बस देख सकत है। और ई मोबाइल फोन ई मर्द ना अपने चतुराई में लिए, होशियारी में लिए है, जौने ई कोई से बातों कर सके, यही लिए लिए है और कुछ ना है। ए, नहीं तो अगर ना देवाए टीवी तो हम बैटिंग कॉल वाला वो मोबाइल ले लेबे। ए, वो हम देखब अपन आराम से। ए महारानी, चली आवा, अब ना आवे के अंदर जीव कहत है, थक गई ही खेते बारी से आवे त एक लोटा पानी लाई के ओका दई देवा करा। रोज रोज देतिन रहन, कौनो आज नई बात ही ना हटे। आज पहली बार ना है, रोजे देते रहन, लेकिन आज हमारो पारा चढ़ चुका है। अब हम आपन जब तक जिद न करब तब तक पूर न होए। कहा नाई गा है कि लड़िका जब तक रोवे न तब तक महतारी दूध नाई दे, तो वह है। आज हम दिखाई देब इनका आपन दम। आई गए दहिजरू। का हो, काहे खबवा पनिया नाई देती है? कब से चिल्ला चिल्लाए मरत ही। बोलो, बोलो, हम नाई बोली तुमसे। अरे सुनती नाई ना, मुँह वारी फेर के बैठी है। का बात है, अम्मा से भय त का तो हम महाभारत वगैरह। अम्मा से भय त भाई हमें खबवा दे दे, हुआँ मनई बैठा के आई ही, समझा करा। फालतू का बैठा रही है, दिहाड़ी लागे। देख परे मजूरी कामो न खत्म भा रही। जल्दी बता, लाओ दे जल्दी, दुई कौर खाई ले तब जाई। चिल्लात रहा, चिल्लात रहा। अरे, तनिको ना सुनतिया है, का बात है, बताओ ता? हम तो तका कुछ कहे ना। का कहबे? जब कह के कुछ याद नाहीं रहा तो का कहबे? हे, हमरे देखा हमरे ओरिया, हम कुछ कहे नाहीं ही, आज तो पक्का है ना कहे ही, काल्हू ना कहे, परो ना कहे, का कहे ही जौन तू इतनी ऐठी है? एक बात सुना, काली परौं का बात गा, यह होली से पिछले होली पर याद करा का कहे रहा। अरे यार, आज तू गड़ा मुर्दा उखाड़े के काम न करा, आज हमार काम है, जल्दी करा। आजे तो ठीक है, आजे तो हक गर्जी है ना, जब आजे परेशान करब तब्बे देबे। समय देख के काम करे चाही। आज तू मजबूर है, आज हाँ कइ लेबे। बतावा भाई, हमें याद नाहीं ना, इतना टाइम नाहीं हमरे पास, जल्दी बतावा, का बरबरात हुआ है ये मुँहा कइ के? का बरबराई थी? अब का बरबराई? पिछले होलिया से पिछले होलिया बताए रहे का को है? टीवी कहे रहे एक ठो। एक बात बतावा, तोहरे तो हमारा एस मोबाइल ही, तू आपन लेके मोबाइल देखा। हमरे का है? उ नान भर के बटन वाला फोन दे है, सब बटन कुल ओके गिर गिर जात, उठाए उठाए लगाई थे। कुछ भी है, काम कइ के थक जाई, तनी मनी हमहू देख लेई। आजकल सब देखी थी दुनिया भर का यूट्यूब वगैरह पर और टीवी में देख देख फैशन सीखत हैं। हम जैसे तैसे रहे ने, चूड़ी, बिंदी, लिपस्टिक और ये साड़ी जानत रहे ने, यह आजो जानी थी। न जानी कितने मेर का मेकअप कीन जात है, तब सब सुंदर लागत है, तब सबके ऊपर मर मिटत है, लाइन मारी रहा है। हमरे ऊपर तब बना मरते, हम पुराने जमाना को है, चूड़ी, बिंदी, लिपस्टिक, रंग मेहावर जानी थी, तो का मर मिटबे? अच्छा, तो तू टीवी बिना रिसियान यहाँ। अबहीं टीवी उवी के पैसा नाहीं ना, यह भूल मना रहा, 1 रुपया नाहीं। अबहीं धान सिंचावत है, चाउर खाए को तो बताए दे, देखत या भगवान बरसे ना, एकदम झुरान जात है अठवारन से धान। पहिले हम पैसा लगाई है, टीवी फीवी के पैसा नाहीं ना, फालतू वाली जिद न करा, लाइके खाना द्या। तो खाबो नाहीं बना है, जब तोरे पैसा नाहीं है तो यहाँ खाब नाहीं बना है, चला। अरे, ई कौन बात है? टीवी की वजह से घर में खाना ना बने? पागल वागल हो गया है का तू? हाँ, हम पगलाई गई, हम पागल रहेन अही और रहब। हमें आज टीवी ना मिले तो खाब ना बने, जब तक घर में टीवी ना लागे तब तक खाब ना बने। अच्छा, बिना टीवी के तू खाब ना बनाऊ, मतलब भूखी तू रहबू ना कि हम ही ना अकेल रहबे? हम काहे भूखी रहब, हम आपन बनाउब खाब। रही बात तोहार, तू भूखा रहबे। हाँ, तो हम जाते ही परस के खाई लेबे। आज का परस के खाई लेबे, आज तो बना ही ना आए बा। आज जब तक टीवी ना आए तब तक खाब ना बने, ना बने, ना बने, ना बने, ना बने। ई तो मामला कुछ ज्यादा गरुआत है। हुआँ खेते में पाँच ठो मजूर बैठाए ही, 1000 रुपया दिहाड़ी दिए खाए, वो अलगे नुकसान होता है। भूख के मारे हमारा अलगे नुकसान होता है, का बताई। जाए दे, अब हम मामला न बढ़ाइबे, हाँ कह देई थी, देखा जाए जैसे हुए, बच खुच जाए पैसा तो लई देबा, नाहीं तो आपन वैसन रहे। अरे, तू पागल होइ गया है? हमें सब पता है कि तू इतनी समझदार है कि अगर हम कह दी तू टीवी ना ले तो ना लेबू, लेकिन बस जानबूझ के नखरा दिखावत है। अरे हे, हम इतनी समझदार कबो ना रहे। हम टीविया लेब तो लेब, समझे ना? और ना लेत हो तब बतावा हमें। हाँ तो रहे दे, हम जाते चौराहा समोसा फमोसा खाई लेब, टीवी ना आए, अतरा हमरे बजट नाहीं है। रुका तू दहिजरू, लगाई के अपने महतारी का फोन, अब्बे तू ठिकाने में आ जावे। हाँ, तोहार माई बाप दलिद्दर एक ठो सामान तो दिहे ना, और ऊपर से तुम्हें सब नखड़ाई बिटिया और समाए दिहे। और अब चलता हम मामला साफ करावे, हमहू पूछ लेब कि तू कै रुपया देहे रहे अपने दमादे का। थम जा दहिजरू, तू थम जा, लगाई था अपने माई का फोन, अब्बे वही तोहार बुद्धि ठीक करिहैं, जब तू उनसे बात करत है ना तब बैठियात है। अरे नाय हमार गुलब्बो, ऐसा नाय है, अब घर के बात घरे में रहा जा। तू जा खाब लावा और तैयार हो जल्दी से। ला हम खात ही जब तक, तब तक तू तैयार हो के आवा। चला तू का देवाई टीवी जवन कहबू तवन, चाहे कर्जा हो जाए, बैंक के पासबुक ले आवा। चला अब रुपया निकाल के तोहार हम टीवी खरीद देई थी। अरे वाह, अच्छा रुका तू, हम 10 मिनट में खाना बना के लाई थी, तू बैठा तो। हम ना के अपने आदमी का गलत समझत रहन, मैं आदमी गलत नहीं है। चली बनाए लाई खबवा। ई मेहरारू हमार ना बहुत अपना का राजा बाबू लगाए बाटे। ए, नहीं तो हमरे रुपया धरिया है, कौनो मेर खबवा मिल जाए, ऐसा डोलब ना कि पता न पाए कहाँ गए। ए, रात भर में गुस्सा शांति हो जाए अपने, जब थोड़ा लेट कई के अउबे तो। कहो दखिनहा, कस बार खुशी से जात यहाँ रसोईवा में, का बनइबे यहाँ? अरे मोर बड़की जिज्जी, आज हम रिसियाए तो गए रहे सुबेरे से, खाब नाई बनाए रहे, हम सोचे ला बनाए देई। अब केथा का रिसियानी रहू जौन खा पानी ना बनाऊ? आय केतनो रिसियाए जा, बिना खाए थोड़ा काम चलत है। ए जीजी, जानतू ना, हमरे घरे मोबाइल फोन उन तब है ना, एक साल से इनसे कहत रहे कि टीवी ले आए दा, टीवी ले आए दा, लड़के एहर ओर झुझुआत हैं जीजी, जानती नहीं यहाँ। मोबाइल हमें पे चलावे ना आवे, तब लाए दे तो लड़के चलइहैं। वही खातिर आज हम बैठ गए रहे अनशन पा, कुली काम कई के जाए के बैठ के, हम कहे आज लउबे तो ठीक है, ना लउबे तब आज से खाब न बने घर मा। फिर अब कहें कि लाओ जल्दी खाब दे दा, खाए ली, फिर चला जाए दोनों जने टीवी लावे। बाजार जाए का काम ही मोर जिज्जी। अच्छा, ई तो बड़ी अच्छी बात यह है, टीवी आ जाए तो। हमहू का मोबाइल बेशक हमरे है, लेकिन हमहू का टीवी ज्यादा पसंद है, तो हमहू का बताए देवा किहू जब टीवी चलावा किहू, आउ हमहू देख लेवा करबे। अरे हाँ जिज्जी, काहे का ना बतउबे, बतउबे करबे। अब्बे जैसे लागे आज ना तैसे तुहें आवाज दे देबे, आउ आजे से देखे लागियो। और जब आवे लगबू ना तो अपने पता चल जाए कौन सीरियल कौन टेम पे आवत है, तो अपने आपे मन कहत रहे आवत रहबू। वो तो ठीक है कहत यह, बिना टीवी और मोबाइल के आजकल कहाँ केके गुजारा है। अब टीविया रहे तो खैर रहे, लड़कन के आँखों बची रहे। जेकरे घरे मोबाइल है ना, ओकरे घरे लड़के कुछ कुछ हुआ जात है मोबाइल चक्कर में। यही लिए टीविया ठीक और है, फायदेमंद है। ठीक किहू अपन जिद कइलो, तोहरो मनोरंजन हो जावा करे ओनहु का। अच्छा तो जा तू खाब बनावा, हमहू आ रहे तोहरे लगे बैठे कि बैठ के बतलावा जाए, बोला जाए, बड़े दिन से ना बैठा बोल लगा। लेकिन अब तू अकतानी है तो जा पहले टीवी लावा, वही टीवी के बहाने बैठक होवा करे तोहरे घरे। अरे हाँ जीजी, बिल्कुल होवा करे। ऐसा लगवाइबे कि बेड के सामने पूरा देखाए, दोनों जनी तीनों देवरान जेठान बैठ के देखा करी वही पा। हाँ हाँ, और का, ऐसन जगह पर लगाऊ। अरे बहिनी, बलाए के भुलाए ना है, हमहू देखा चाहे, बड़े दिन से टीवी ना देखे पाए ही, बलाए लेवा के उमर बहिनी। हाँ बिल्कुल, अब बलाए लेवा। गाँव बसाना के भिखारी आइ गए, अब टीवी देखे के बड़ी शौकीन होइ गए हैं। तब मोबाइलवा में इनके तनिक के झांकी, तब जुरता ये अब हटाए लेते रही हैं। ये नहीं, ये ललका के दुखन हम करे हैं। अरे एक आध दिन दिखाई दे, दिखाई दे, फिर हम दरवाजा बंद कइ लेवा करबे, तब चुप्पे धीम कइ के टीवी चलइबे। इनके सबके हम गुलाम नाय लागे कि इनका बला बला दिखाइबे। हैं, नहीं तो। चली बहिनी, बाती में लाग गए, खाब बड़े देर हुआ थी, लाओ जल्दी देई। खबो तो खैर हम बनाए रहन, उनसे झूठ बोले ही। अब इतनी देर बतलाए लेन तो सोचिए बनाए ली जल्दी जल्दी, जाई दई दी खाए ले और हम अपन तैयार हो जाए, चली जाए लाई टीवी बढ़िया। ए जी, ले खाओ, कितना स्वादिष्ट खाना बनाए ही। तू का सोचबे कि कितना अच्छा खाना बनाई। हाँ हाँ, बहुत अच्छी बात यह है। तू पानी लेके आवा, हम खात ही तब तक। इतना जल्दी बनाए लो गुलब्बो तू हमार। हाँ हाँ, हम पानी भेजवावत है लड़कन खाते, और हम ना चोटी ओटी बांध ले, तैयार हो जाई तब तक। निक के लिपस्टिक बिंदी लगाए ले, जौने चार मनई देखे तो कहा फलाने के मेहररुआ बड़ी सुंदर बा। लावा हम जल्दी जल्दी खाए ले, पानी पी ले दुआरे। अगर ये आए गे ना तो हमें खाए न दी। खाए का, टीवी ले चला, टीवी ले चला, परेशान करे। हमें बचे के एक्के तरीका है, तो पेट भर गया है, निकल ल्या, आउब रात बिरात, न रुपया है न पैसा है, कहाँ से काम चले? धाने पानी लगाए ही मनई बैठा रही है, निकल ल्या खाए खाए। नाम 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 नाम, जितना भूख रही भैया खाए ले, अब चली। ए जी, कहाँ गया? हम यहाँ है रहते हैं। ए, खाए के कहाँ चले गए? इसका दुआरवा स्कूटरिया साफ करते हैं, चली देख। नहीं, हम स्कूटरी देखे ना जावे। ये आदमी बड़ा चतुर है, कहूँ भाग न लिए हो खाए के। कौनो बात नहीं ना, हम पहले फोन मिलेबे। हेलो, अरे ये तो घंटिए ना जात ही। का स्विच ऑफ बतावत है? दैगा धोखा दगाबाज, दैगा दगाबाज धोखा। ये अपने माई से कम ना है, जब एक टहल रहत तई बहुत चपका रहत है। आवे दे इनका, तब बताई थी निमहुर गाड़ू के टीवी जाते है कितना बहाना मार के भाग। हाँ, अतरा नीक नीक खाबो पानी बनाए के खवाए दे, कुछ भी ना है हमरे वह है। चलते ही अब का कहबे सबसे, एकदम मुँह धुआं होइगा हमार, करखा लगवा दीस हमरे मुँहे मा। एका हैया काटे के देखे हमार आँखिन फूटत है। अभी हमसे बात कैले तब जानब ना। आवे दा, कई दिन भगी है, केतनो चिड़िया उड़े आकाश, चारा है धरती के पास। ए, नहीं तो घर छोड़ के चले जइहें विदेश। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट और शेयर करिए। हमरे घरे टीवी आए, ओके दूसर का भाग आए। आप देखिए वीडियो।